जब जब हम कहब प्यार करेगी ना, तब तू ही प्यार करू। अरे पगलू, शादी जब तोहसे करब तो उनसे का प्यार करब? ना, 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 बहुत पागल इंसान है, इनसे तो बिल्कुल जिन करो। कहाँ चला सूट बूट लहकाई के हैं? बाहर अब घूमे के टाइम होइ गई है। बेटवा, अब आरी बगल के बियहवा होइ जात है, तुहूँ कम से कम बियहवा कइले, पतोहिया आई जाए। अरे माई, जब हमरी के नया लड़की मिले, गोर ओर मिले, तबहिन तो बियहवा करब। अरे नंबर एक लड़की रहे। अरे तो हम जात ही हेरे, देखा अगर मिल जाए है लड़की। तोहरे मन के ना रहे, हमरे मन के रहे, हम निक के हेर के लाई है। अरे बेपरे हमका है तोहका? अरे तो का करबे, एकदम छुतहेर लई हुए हमका मारे बिने। मारे ना, जात ही हेरे। रुक माई रुक, देखत ही केकर फोन आवत है। ई तो प्रदीप भाई के फोनवा है, रुका रहा, देखी का कहत है। हेलो। हाँ संदीप भाई, हम का कहत है, सुना। हाँ बताओ भैया। कहत है कि यार लड़की देखे चले के बा यार, हमार बियाह तय होइ गया बाबा, चला देख आई लड़की। अच्छा लड़की देखे चलता है, हाँ, हाँ, आवत है बस, आई गए। हाँ जल्दी आवा। हाँ, हाँ, बस आवत है। हाँ, तोसे छोट होई के ओकर बियाह होइ जात है, हमका लागत है कि पतोहिए देख न पावे, ऐसे हम ढुनुंग जाबे। अरे नाही माई, हम जात है, अगर उनकर न सेट हो तो हमार सेटे होइ जाए, जात है हमहू देख के आए लड़की है। जा, जा, तहाँ लड़की देखे या पतोहिए ना सेटिंग है, का जन कहीं घुमा रहे। बाबू हो, एक बात हमार कान खोल के सुन ला। हाँ, बोला बिटिया। हमार देखुआरी करवावत हा तो हमार एक ही शर्त बा। हाँ, बोला बिटिया, कौन शर्त है? अगर हमका लड़किया पसंद आए, तबे हम बियाह करब, और एक ही हमार शर्त, अगर उ माने, तबे हम ओसे बियाह करब, नाहीं त ना करब। अच्छा बिटिया, कौन तोहर शर्तवा है, तनी हमहू के बताए देतउ। बाबू देखा, हमार ई शर्त है, हम एक घरे के एको काम न करब, ना हम बर्तन धोब, ना हम झाड़ू लगाउब, ना हम पोछा लगाउब। समझा बाबू, अगर ई उनका मंजूर होए, त हम ओसे बियाह करब, नाहीं त ना करब। हम घरे में रहब, रानी बन के ओठलाली लगाई के। बिट्टी हो, हम लड़के के बुलाए ही, ओसी बातचीत कैलू, अगर तोका लड़के पसंद रहे, तब ओसी हम कुछ बातचीत आगे बढ़ाउब, नाहीं त ना बढ़ाउब। अच्छा, ठीक है बाबू। अरे मोरी माई रे, इतना निक लड़की शादी होई एकर सारे के, ई हमका नाई मंजूर है, कतई नाई मंजूर है। अरे एकर शादी त हमसे होए के चाही, इनकर ससुर के मुँह देखा, ओकर मुँह देखा, अरे ओकर मुँह त जैसे चंदा के, आ इनकर ससुर के जैसे खिचुही। ये का लखता, चलबे न का अब? हाँ, हाँ, चला, चला, चला। हाँ, चला। हमरे बिट्टी के देखई वाले आइ गइन, जा, जा, उसे पानी लेके आवा। ई सारे एकदम पगले, पगला ही रह गया बा। तू सारे कुर्सी बैठ जाए, स्टूल बैठ, आजा सारे कुर्सी बैठ। ई सारे एकदम पगला ही, पगला ही है क्या? देखवारी हमार होता है, देखत ही है यार। यार, कब से ताकत है? एक काम करा, तू हुआं जा बैठा, ये हियां जा बैठे। अब ये बैठ। देखाऊं पर लइका रे यहाँ। देखवारी हमार होता है, तोहार नाय। अरे हट जाता है। अरे हट जाता है यार, देखो अरे, ई का करता है यार? देखवारी वो करे यार, यहाँ तू करे यार, ये। अरे वो सही से ना देखो तू। लड़की देखे यार, यार ठीक से देखा ना, ये ग्राहक हमारा झूल के गिर जावा, तू छोड़ के भाग जावा, बैठा ठीक से। नहीं यार, दिखाई न देता है। हमारी छोड़ छाड़ के भाग गया तो। भाई, ये का पगले उगले छोड़ा, ये का बता, बिटिया हमार पसंद आए कि नहीं आए तोका? हाँ, हाँ, लड़की हमका एकदम पसंद है। तोका पसंद है कि नहीं आए? हाँ, हाँ, पसंद बाटे, हम तोसे सदियो करब, पर हमार कुछ शर्त है। बतावा। अरे राम रे, भाई लोचा, अब तो भाई लोचा। अरे कौनो बात नहीं, इनका हम पूरा इनका शर्त मंजूर कर लेबे, इनका पावे खातिर। हम ना बर्तन धोउब, ना झाड़ू लगाउब, ना पोछा लगाउब, ना कुछ करब। ना, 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 ई सब काम हमसे ना होए। ओहो हो, तोसे ई सब ना होई पाए, हम तोसे बियाहवै ना करब। कौनो बात ना है, ठीक है, चल बे घरे। अरे तोसी ना हो तो हमसे के जान ट्राई होइ जाए, देखी पहिले। का बे, तै मेहरारू लुगा धोबे? दिमाग उमाग एकदम पगलाइ गया है का तू? हाँ, हाँ, धोब लुगा। तोसी का मतलब, तै बैठ आराम शांति से। अच्छा, हम तोका पसंद है कि नहीं? हाँ, हाँ, पसंद बाटे। हाँ, हाँ, ठीक है, बैठो, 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 बैठो। ई सार का कर उठो, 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 बता दो। सार पगला, अब काव करे चाहत है? हाँ, हाँ, तू जवन कहबू उहे, उहे हम कहब। तू कहबू खाना बनावे के हम खाना बनाब, तू कहबू बर्तन माजे के हम बर्तन माजे, तू कहबू झाड़ू लगावे के हम झाड़ू लगाब, हर चीज करब। पर जब जब हमहू कहब ना, उहे कमवा तुहू करे के पड़े। हाँ, हाँ, ठीक है, पर काव करे के पड़े? हाँ, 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 रुको रहा, बता दे। तू दुइ मिनट पहले कान बंद कर, कान बंद करा। जब जब हम कहू प्यार करेगी ना, तब तुहू प्यार करू। अरे पगलू, शादी जब तोहसे करब तो हमसे का प्यार करब? ना, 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 बहुत पागल इंसान है, इनसे तो बिल्कुल जिन करो। ए, सुना, तोसे एक बात बोली? हाँ, तू एक बात ना, हजार बात बता, तोरे खातिर एकदम हम आपन साला करेजा निकाल भाई दे। जब जब हमार मूड़ पिराए, तेल लगाए के ठोकबा? अरे, अरे जुग जुग जिया करेजा, दिहलू जुड़वाई हो, मुड़वा के छोड़ा रानी, गोड़वा दबाइब हो। अब चल तनी घरे, वहीं आराम से दबाया। हाँ, हाँ, चला, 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 चल जल्दी आ, चला, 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 चला। लिए जाते हैं, कहाँ लिए जाते हैं यार? अरे तो अपने घरे लिए जाता है। महाराज जौन फाट के गिर जाओ, बियाह बंद, कुछ कहाँ लिए जाता है? अरे बाबू प्रतापगढ़ बेला माई माया, वहीं हमारे संग बियाह कराए दिया। अब हम सब जाते हैं। चल बे सारे नहीं रहू, चल, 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 सारे ना देख, झापन मार, चल, सारे दे। हाँ, चल, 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 जल्दी, हे, घर आई। अरे रुको, घर आई, कम से कम मुड़वा ढाँक ला। हाँ, अब ठीक लागत या, अब चला। माई, ए माई, माई, अरे माई, जल्दी आव तू, या देखा तो मेहरारू आई, जल्दी आवा। अरे जैसे बनवा बा वैसे मेहरारू बा। तै माई गलत सोचत है, ई हमार मेहरारू है, हम एके लिए चाहिए। चंदनवा के ले आई है। चंदनवा के ना हो, अच्छा इनके लिए जा अंदर में बस, जा, जा, जा। चलो, ठीक है। भैया हम जाते हैं घरे। हाँ, हाँ, जा, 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 जा। ठीक है। तो भैया अरे आज की वीडियो यहीं पर करता ही समाप्त। अगली वीडियो बहुत जल्द आए, बहुत जबरदस्त आए। Hi everyone, welcome back to my vlog. कैसा लगा हमारा रील, कैसा लगा हमारा कॉमेडी? हाँ? जैसा भी लगा हो, लाइक करें, सब्सक्राइब करें। भैया अरे कमेंट एकदम भरपूर करत जाया। भरपूर, और अपना प्यार दिखा देना हमारे व्लॉग में और हमारी रील्स में, हमारी वीडियो में, हमारी कॉमेडी वीडियो कैसी लगी। बाय एवरीवन, मिलते हैं अगले रील में या व्लॉग में। चलते हैं भैया, अरे फिर नया कॉमेडी बनोई भैया, अरे एकदम बहुत जबरदस्त।